ई दहिजरा पूत बनवरिया हमार 10,000 डुबाई देस रे दादा रे बाप। ए ललकी भतार काटी, पकड़ रे हम्मला, पानी वानी हमरे मुँह छोड़ दादा, हम बेहोश होई। तो बड़की माई, तुहाँ ट्रेन के टिकट नहीं मिलत रहा दादा, बस के टिकट नहीं मिलत रहा, हाँ? तू हवाई जहाजिया बुक कर लिए हो, हाँ? ई नहीं सोचबे कि अंकल का तू लागत है हवाई जहाजिया चला नहीं, और तब तक टिकटवे नहीं पाई है, और ना को हमरे सफर ऊपर के आए हैं दादा। देखत ही हो दखिनहा, कितना लेट करत है दादा, भिन्ना हमें साय कहीं दोपहर में 2 घंटा हमरे ही घाम में परेशान होइ गए। और भैया कब के यहाँ टिकट आने देखो दादा, और लागत है हवाई जहाजिया चला नहीं, और तब तक टिकटवे नहीं पाई है, और ना को हमरे सफर ऊपर के आए हैं दादा। ए ललका सुनो, अब जब हम आपन अकेले निकारे रहे, तो तोहरे दोनों जनी का करे के सफरी गई हो? और कहूँ ट्रेन हो बहिनी कि एक जनी टिकट निकारे हैं, वही एक टिकट पर चार जनी दो बैठ के चल जाओ। ये हवाई जहाज हुए, एक एक जनी टिकट एक एक जनी के चाही, ऐसा नहीं होला ट्रेन में खातिर। जब भेज दी तोहरा सफरी गई हो, तो का करे टाइम नहीं लागे, अब कहूँ तुरंत हो जाए, लाइन लगाए हुई है वनहु, और कहूँ उनका पहचान है का कि तोहरे पहुँचते घरे तोहरे दोनों जनी टिकटवा मिल जाए। हाँ हो बड़की जिज्जी, तू सही कहत हो। अरे तू आपन भन निकारे रहे और शुक्र मनाओ के तू हमरन के मने लियाए चलत हो अपने सथवा, और नहीं हमरे रही जाइत यहीं। अब त जब वहाँ भैया टिकट आने तो तनी भन लेटे हो जाए तो का हो जाए। अब सब है तो देखो बहिनी, अभी हवाई जहाज आया है, यह सब उतर उतर जात है, और कवन कहीं हमरे लेट हो जाए। अभी तनी एक आध घंटा रुकबे करी तो हमरे घूम टहर लिया जाए यहीं। सुनी हो ललका, अरे तू जहाँ पहुँचबी तहाँ आपन वाली जनाए रहबे कि दौड़ो मार दौड़ो होई जाए, तुरंते में आओ तुरंते चल जाओ। आई कहूँ हो का आपन गौवा जा रहा, आ जैसे अइबे तैसे होई जाई। तो बड़की माई, तुहाँ ट्रेन के टिकट नहीं मिलत रहा दादा, बस के टिकट नहीं मिलत रहा, हाँ? तू हवाई जहाजिया बुक कर लिए हो, हाँ? ई नहीं सोचबे कि अंकल का 2 मिनट पैसा है कि नहीं, जब मूड करे तब तू उठाई चल देबे, और जब देखो तो ट्रेन बस से नहीं जाबे, और तुहाँ हवाई जहाजिया निक लागला। अब भल बड़का दादा हमार बउरहा बा, अब तोहरे एक के बात कहे ना जाला, अब जैसे कहे चले था बम्बई घूमे तैसे वो अब भल हइया के लायक टिकट तुहे निकाल के दे दिहे से। अब पहले बताए होते तो हमरे नहीं सफर जाती 1.5 महीना के बाद में, हाँ, तो 2 महीना के बाद सफर ये तो हमका तुरंत थोड़ू ना हो जाए। तू दहिजरा पूते अपने माई संती लड़त हो, हैं? तू अपने माई संती लड़त हो, तोहर माई तो अलग ही लड़त ही। और जैसे जाबे तैसे तो हमरे गोड़े कांटा बन के आगा में बैठ गई है। बड़की जिज्जी हमहूँ के ले आई चलो, बड़की जिज्जी हमहूँ। अब का करे, यहाँ घर से हम कचाई गए हैं, तो हम जाते हैं तई भर घूमे टहले, तो के कहता तोहे दोनों काकी पे और माई सफरे के, हैं? आ चुपाई मारो का बड़की जिज्जी, गोलुआ मुँह लागत है, कलुआ मुँह लागत है, और वो दहिजरा पुते ओकरे बुद्धि होत, तो काहे उल्ला बोलत है, चुपाई मारो। अम्मा रे, हम जाए बड़का दादू देखी कि जल्दी टिकटवा लेके आवत है कि नहीं, हमरे देख हमें जल्दी टट्टी लागत है, हम का करी? तुहाँ दहिजरा पूते हम घर जगावत रहन कि जल्दी उठो बाबू, चले ख, चले ख, तो तू दहिजरा पूते 8 बजे भर सूत के उठलो, तो का करी टट्टी लागत? अब हवाई जहाज में होता तो वहीं टॉयलेट वाला तो वहीं कह देता। यहाँ फोटो दहिजरा पूते छोड़ के चले जाए, अब हमरे चल चला टॉयलेट पे, अब मैं आवा बनवारी भैया यहाँ हेरा है मन के, और आई पैसा तो दहिजरा पूते वहीं अलगे से घुसई है। आए, अब का करी हम? अब तुहाँ लेके जाएगी तो नहीं अकेली का करी? तो का करी? बिनवा नहीं लागत रहा, अजमिया लग गई तो का करी, हाँ? जा हो दखिनहा, जाए के करा ला दहिजरा पूते में तो ही मारी, गन्हवाए डारी, अब कहूँ कह दी तो हमन का अलग ही सब परेशानी हो जाई। का भा हो बनवारी, टिकटवा मिला, मने ही हमरे कत्ते घंटा से घमाए गए हम, अब तू गहो तो, अरे तनी घूसे दे के लाई लिहे हो तो कौन जरूरी है लाइन लगावे के, हैं? अब दे दे तो 200-400 घूस है, खिड़की भरवा तो जल्दी ने मिल जाते, अब तू लाइन लगाए रहे तो का करबो? टिकटवा मिला कि नहीं मिला, ये के पहले बताओ ना, हमें तो मुड़िया खराब हो गया है, नहीं तो कचुआ धई दे हमें। अरे मोटका, तनी शांत रहो, शांत रहो, टिकटवा नाई मिला है। जौन फ्लाइटिया हमन के रहा, उ फ्लाइटिया मिस होई गवा। 1 घंटा पहिले चला गए। और तोहरे लोग के भिन्ना हम जगावत रहेन कि चलो जल्दी चलो, ट्रेन नाई हुए, 1 घंटा लेट रहला। एयरपोर्ट हुए, यहाँ एको मिनट का लेट नाई हुआला। और तोहरे नाही, अरे अभी सफर लिए, अभी नहाई नहाई लिए, अभी का का कहिए तोहरे लोग के। लेट तो कई के धरी हो, हमार तो मुड़िया खराब है, 1 घंटा लाइन लगाए, 1 घंटा लाइन लगाए बाद तो पता चला जाए, ये तोहरे लोग का फ्लाइट मिस होई गया। तब अब का होई भैया, अब चला जाए घरे? आए, का का हुई अब? तो अब घरे नहीं जाबी तो हिंगुल गुला छानबियो, हाँ? घरे नहीं चलबी। अब वो फ्लाइट बिहान आई, और तोहरे लोग के भिन्ना हमें हम कहत रहे, "चलो, चलो।" तोहरो बड़े घुमक्कड़ रही ना, हाई बैगवा ले ली, हाउ चुड़ियावा पहन ली, हाई धोतिया पहन ली, दुनिया भर एक ताम झाम फैलाए रही हो। चलो, टिकटवा के पैसा वो नहीं वापस भा है। ये सरऊ कलू, कलू जगावत रहे कि सरऊ उठ जा, उठ जा, जल्दी। तो सरऊ कहाँ 8 बजे उठा, 8 बजे उठा। ले सरऊ, जाओ अब, तो का जाओ? अरे बनवारी, तू ही पहले बताओ, पैसा वो नहीं वापस भा दादा? हाय रे मोरे मैया, हमें तो सुन के चक्कर आवत है रे दादा, कहूँ हम गिर ना जाई। तो तू दहिजरू पूते टिकटवा वापस कइ दिहे होतो। अरे 10,000 रहा तो 2,000 घूसे दइ दिहे होतो, 8,000 नाहीं पाइ जातो दहिजरू पूते, पूरा 10,000 डूबी गए रे दादा। हाँ, हम गोभी बेच के गोलियाए रहेन, सोचे रहेन दुई तल्लहवा झुमका लेबै, हम लै नाहीं पाएन दहिजरू पूते तोहरे चक्कर में आए। तो हम का करी हो मोटका महारानी, हम का करी? हमहीं कहे रहेन चलो बम्बई घूमो। अरे राम, हमरे चक्कर आवत है दादा, हम गिरी ना परी ददई, गिरी ना परी ददई। अरे ललकी दखिनहिया भतार काटी हमें पकड़बी रे। अरे मोरे मैया, ई दहिजरा पूत बनवरिया हमार 10,000 डुबाए देस रे दादा रे बाप। ए ललकी भतार काटी, पकड़ रे हमला, पानी वानी हमरे मुँह छोड़ दादा, हम बेहोश होई गेन रे ददई। अरे ललका पकड़बी बहिनी, बड़की जीजी का भए रे दादा, 10,000 डूबी गए, उनके हार्ट अटैक आए न जा दादा, कहूँ चली जाए मुँह बाए, हमरे तहां यहीं रह जाई दादा हवाई अड्डा में। मोटकी, मोटकी, ए मोटकी, का भई रे? अरे उठ, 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 उठ। अरे पैसवा वापस होइ गया रे, हम झूठे कहा थे, उठ, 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 उठ। मोटकी रे, अरे मोटकी उठ, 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 और पैसवा वापस रे, हम तो तुझसे मजाक कर रहे हैं, हम तो कहीं देखी तो मोटकी, मतलब हार्ट अटैक तो नाहीं आ जाता, कहूँ दादा के चक्कर, हाय रे राम, तो सही होइ गया रे, उठ, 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 पैसवा वापस होइ गया, अरे, अरे, अरे। अरे ललकी, अइबे रे दिया, कहूँ मोटकी सिधार तो नाहीं गई दादा, परलोक नाहीं चली गई, इतना उठाए हम जागल नाहीं रे, ललकी रे, ए ललकी दखिनहिया रे, अइबे रे। अरे हमार भैया, हम जानित हन का भा है, अभी नहवा खनवा नाई खाए हैं ना, और वैसा सूत उठ के झार बान्ह के चली आई हैं, और उन्हें तनी बस समोसा लाओ दियो, बस दुई ठो बस देखो उठ जाई हैं। अब भागो ललका, कहाँ मजाक करत हो बहिनी, चलो देखो बड़की जीजी चली तो नाई गई दादा, नहीं तो हमरे रह जाबा अकेला यहीं। कुछ नहीं हो दखिनहा, और चुपाई मार के चलो बैठो जहाज में, और चलो हमरे घरे भागी, नहीं रहे तो दादा। नाही हो बहिनी, ललका हम तो बड़की जीजी छोड़ के ना जाब, चाहे जवन होई जाए। और भैया लोग, आप लोग अगर जो अभी हमारा चैनल सब्सक्राइब ना करे हो तो चैनल सब्सक्राइब कर दो। हम जाइत हन डॉक्टर बुलावे, देखो बड़की जीजी कान का दादा हार्ट अटैक आई है, कहूँ चले ना कहूँ ऊपर, नहीं तो हमरे रह जाब दोनों मिले अकेले, का होई अब हमरे बड़की जीजी देना तो बेकार हो जाए हमरे। बहिनी अगर चैनल ना सब्सक्राइब करे हो तो चैनल सब्सक्राइब कर लो, फिर से वीडियो लाइक करे बिना जाओ ना। और जाइत हम डॉक्टर बुलावे बहिनी, अब का करी हम, हमरे सपना रहन बम्बई जाए, रह गए दादा, हमरे आधे रह गए।